सोचत ही कौड़ा बार देई, लड़कियनउ बान घरइ, तापइ। ओइसे मौसमवउ बड़ा गड़बड़ बाटइ, लागत अब ठंडी बढ़े। खिचड़ी ले त लागत आटइ ही कि ओला पड़े का, काहे के कि बुन्नी सुन्नी अउ कोहरउ परइ लाग बाटइ है जबरदस्त। 3 दिन से त घामइ नाय देखात आटइ है। ओइसे सब कहत रहन कोहरा परे, गेहूँ सेहूँ नगद होई, तहाँ भगवान एस कोहरा परइ लागेन कि हाँ, सोचत तहन तरी न करइ के परइ, हम खुदइ भेज देई। मचिसिया नाय लियाए। ए छोटका, ई तनी घरा में से माचिस लेहे आवा। लइ आवा, कौड़ा सौड़ा बार देई, तनी तापत जाई। आई तनी दई दे त खाना पीना बनवा। ला दीदी। द। कहाँ गइन हो? ओ कपड़ा लइके धोवत हन मजे के, कुल लड़कियन के। अच्छा, भले करत हइन है, छुट्टी है, सबके धोई धाई देइहीं त नगद रहे न। हमहू के इहे बार ओर देई, कुल दरे दरे लड़कियन आपन छुछुआत हन तापई। और का ना? हाँ। एक तो ठंडी लागत है बहुत। बहुतै तेज लागत है ठंडी, देखत नाई हो। हे दीदी हो, का बनाई? आय निमोना उमोना बनाई दे तू, तोरे हाथे के बड़ा नगद लागत है निमोना। हाँ, निमोना बनाई दे छिम्मी पीस के, हरियर धनिया उनिया नाई देहू। अब बोआ बाटे जाए के नोच ले ना। ठीक। खूब सीली नीक के पीस लेहू, दरदरई पीसू। अब खूब बढ़िया के बनवा चटकारई, खाई जाई। ठीक बा। हाँ, जा। और ढेर तीत जिन किहू, एकदम मसाला फसाला जिन ना, हरियरई पीस के बनावा बढ़िया से। चला जना कौड़ो बरिए बाबा, अब आवत जाए सब तापई। चली कपड़ा लत्ता कचार ले, एक त धुसिनावत जात है न, गंदा होइ जात है मजे के खेलत कूदत में, न झुराबो न करे, संझा होइ जाए। कनी केकर फोन टुनटुनाई लागत है। हेलो। हाँ भौजी, पालागी। खुश रहे। कहत रहे हमार आवे के मन कहत, यहीं से हम उबियाई गई है। तो चली आउ तू न, का भा? अरे कैसे आई, बूढ़ा हइन, कहत हइन कि खरवास लगाब, खरवासे में बिदाई नाई करे की। अरे कौनो नई नवेली हऊ, खरवास अब नाई देखा जात, चली आव कह के। बतिया ले तू बूढ़ा से तब चली अउती। का बूढ़ा से बतिया ले? और का होता? का हो, इहे कपड़ा लत्ता कचारत है, और आलू सालू भवा बा, तू तो आलू सालू कौर देत खातू खूब। खियैबू? तब का न? चला ठीक बा, बतिया ले बूढ़ा से आइब। ठीक बा। के के आए? सब जने आवत है, इहे नंदोई तहार नाई आवत हैं। हाँ दीदी, चली आवा, 10 दाईं त आई है, लड़का बच्चा तोहरे भा हैं, तब खरवास फरवास नाई देखी जाता है। चला ठीक हउए। हाँ, वही आज संडे रात वही कपड़ा लत्ता कचारत रहे, मजे के रहा है। ते धोई ओई ले, आलूओ खन लूहू। ठीक बा, खाना आई गवा बा। चला तब आवत है। का छोटकी, कैसी बतियात है? हमेशा नैहरे बिजी रहत है। नाही दीदी, नैहरे नाई, ननद हईन। अच्छा, द बतिया ले। हेलो। हाँ भौजी, पालागी। अरे पालागी, अब तू हमें पालागी करबू? ननद ओनद के पालागी न कहे चाहे। और का हाल चाल बा? ठीक बा, आपन बतावा। एहरा कुल ठीक ही बा। वही कहत रहे आवे बिदा। अच्छा। हाँ, ये हमार जियरा उबियाई गया बा। हाँ, त आवा घूम जा धीरे धीरे, नाय तोहे त 6 महीना होइन गवा बाटे गए। हमहू वही दिन में बुढ़ऊ से कहत रहे, जा बिट्टी के लिया आवा। पापा कहाँ अबई नाय, खरमास चलत आटे, अबई न लिया आउब। और यही नाते कहत रहन कि कहाँ अगर लिया आउबई यहीं रहे, त खिचड़ी उचड़ी कैसे देबई? अरे जाए दे, तू उहीं रहब, तब जब जाए लागब इकट्ठे खिचड़ी उचड़ी उहे दे दे जाए। हाँ, और का, दिल रहे चाहे देबी नहीं, मन का बइया रहबू तब पठवाई उठे, बूढ़ा तहार चबई। हाँ, सही कहत हऊ। तब भेज देई का तोहरे भैया के? हाँ, भेज दे तू, चली अउती, कुली लड़किवन के लियाई के आवत है। हाँ, ठीक बा, भेज देत ही, लियाई आवा। ठीक बा, ठीक बा। हगीस लेहे आऊ। का होए? अरे, उ नइका तोहार जौन लड़किवा भवा बा, हमरे ऊपर मोद देत है, पहिनाई देबै तब खेलउबै ना। चला ठीक बा, लेहे आई। हाँ, ठीक बा, रखत ही। ठीक है। कब है? चला, उहे दीदी तोहसे बतियान रही ना आवे बिदा ना। हाँ, का कहत हन, कैसन कहत रहू, हगीस लेहे आऊ? अरे, उनकर नयका लड़किवा भवा बाटे, जानता हुआ ऊपर कई देत है, एक दइया ऐसे ऊपर कई के खेलावत रहे, मुँहे पे मुँह दे रहा है, भुलाई गया उ का? हाँ, देखे रहे। हाँ, तब नुनखार नुनखार रहा, चाट चूट ले रहे, त एक नाते हम कह लेहे आऊ, पहिनाए रही त सही रहे ना। हाँ, का सबके लिए कहीं क्या? हाँ, कुल लड़कियन आवत हन, कई ठन, तीन चार जने हबई के हन। अब पता नहीं के आए, के न, त का हरक देब, का छोड़ दिहू? हाँ, उ है न, नान नान हन, रोए लागत हन। हाँ, अपने जातू नैहरे त ना लियाए जातू का कुल मिला के, दीपका, बिंदुआ के ने, इंदुआ के, आरतिया कुली के लगाए जातू? हाँ, घुरहुआ त और। हाँ, घुरहुआ त छोड़ा, कपड़ा लत्ता तू धोइ ला, हम जाई खाना पीना बढ़वाई दी, दीदी आवत हइन त। और कहाँ गन तोहरे मिस्टर? अरे पता नहीं, अंदर लुहकत रहत हन, हरदम मोदी भा रहत हन। चल, हम अपने मिस्टर के भेज देत ही तब। हाँ, ई कपड़वा कचारे ही, जात ही, नहीं आई। दाम डाल देत ही छोटका, तू कचारा। ठीक बा, जा। हाँ, है मोबाइल ला अपन। अरे ले है जो ही रख दो, अब कहाँ ये पानी बुन्नी में रखा, ओस चुअत है, ये टपक जाए, खेत खराब हो जाए, माँ मोबाइलिया। का करत हू अम्मा? भाजी काटत है गोभी, हम कहे काट देई। अच्छा, रहे देहो तू, बावन जनी हईन तब तू लगी रहत हू। हम कहे भजिया काट देई, उन्हन अब जौन बनई ही इहे सबके। तोहर आदत निक नाइन, तू सोचत हू हमेशा चूल्हा मूड़ी नाय रही। का करी, लड़कियाँ हैं। तीन तीन ठे पतोह आई हैं तब तोहे जरूरी बाटे काटब, रहे दे काटे ना। नाही, काट देत हई है। इहे सोचत हू काट दे, काट दे, आराम दे दे, तबे दुनो जने अलसानौ रहथिन। ई कहत रहे अम्मा कि दीदी फोन करे रहिन, कहत रहिन कि उबियाई गई है, ये मजे के दिन हो गवा बा, आवै बिना कहत रहिन, त उहे हम कहे उन्हें भेज दे, उ तो देखाता ही नहीं हन। उ कतो गाँव गवाइन हैं। गाँव में केथा? गाँव गवाइन, कतो केहू के यहाँ चहकारी दे। अच्छा। तब अब केका भेजी? पापा के भेजी दे ना। हाँ, पापा बैठे हन, जाई उन्हीं कह दी का? जाओ, उन्हीं कह दे, जहिन लिया यहीं। हाँ, और का, गाड़ी बटबई की घरे जाए, 2 मिनट में लिया आए आवई। हाँ, जा पठे लिया आए। दीदी कहत रहिन खरमास चलत आटई, हमार बूढ़ा बिदइये नाई करत हइन, त हम कहे त खरमास बिना जना नई नवेली दुलहिन हइन। नाही, खरमास कुछ न करे, आवे जवन हो लिया। तब का ना, आवे जाए में कवन दिक्कत बाटई? आवे घूमे टहरे, आलू सालू भवा बा, खाए पिए, ओकरे बाद आपन एक आध महीना बीत जाए, खिचड़ी उचड़ी लेके तब जइहीं। तब का, आवे जवन हो, घूम टहर जाए, जवन हो, जीवान मान हो जाए, मजे के दिन गए होई के बाटे। हम छोटकी से निमोना बनवाए रहे, और तू गोभियो चीरत हू। का भा, गोभी चीर देती, संझवा के बने ना। हाँ, चीर द, बन जाए, झुरान जात रहा है। संझा रोजे सब आलू मटर, आलू मटर बनाई देही, आखिर झुरात आटई, चीर नावा। हम त कहते खेतवा में बेह भवा अम्मा, एक दिन तोड़ लिया तू ना, तेकर अचार बनाई देत, बड़ा नीक होत है। गोभिये का? हाँ, और का? ठीक बाटे, जाबे। आखिर कुल फुलान जाता, देखा खेते में, लेहे आवा, कुल अचार बनाई के धई दे, खाई जाए ना। फुलाए कुल फूट के खराब हो जाए। हाँ, ठीक बा, रुका, पापा से कह देई। जा कह दे। नमस्कार, मैं दीपक शर्मा, मेरे का करत है पापा? ये बेटा समाचार देखत रहे। अच्छा, दिन रात इहे समाचार देख देख नेट चुकाई देबा, संझा कहबा, "बच्ची रे, नेट मार दे 1 जीबी।" नहीं बिट्टी, उ हम तो कुछ देखी तो ना, इहे समाचार देखे से देश दुनिया के थोड़ा खबर मिल जात है, कहाँ का हाल चाल चलत, मौसम कैसे बा, का बा, इहे और का करे, हमें नेट के जरूरत नाहीं लागे। अच्छा, चला ठीक बा। उ कहत रहे कि बिट्टी के फोन आए रहा, कहत रहे इनकी भौजी उबियाई गई है, तनी पापा से कह देतू आवते लियाए जाते त अच्छा रहा। कहाँ वाली बिट्टी? अरे बड़की, उहे जौन मलहनी में करे है। अच्छा, अच्छा, तब ई नाय बिट्टी, अब खरवास उरवास चलत है, अब हम फोन वोन करब त कहीं कि जौन हुए खरवासे में विदाई न होए। तब हाँ, ई बतिये सही पापा, लेकिन दिक्कत हो जाए ना। हाँ, त खरवास चलत आ, त कवन नई नवेली हइन, गौने दोंगे जाए के बाटे, लड़की और होई गई हइन, 10 दाई आई गई हइन। कहियो दाई आई गई हइन। अच्छा, ठीक बा, बच्ची के बोलावा, पठाई दे। अरे, ओई देखातन पापा, त हम तोहरे लगे अउती, ओ त कतौ गा हन ना। अच्छा, देखी फोनवा करी, कहाँ बान। अरे, फोनवा का करबा? कन्नी के खतम होइ गया, रह गए हन चहकारी दे। अच्छा, त ठीक बाटे, जात है, तब हम ही लिया आई, का हाँ, ठीक बा, दुई कवर चला निकाली खाई ले, ओकरे बाद जा लिया के चलावा। जात है, तब हम ही लिया आई, जब ऐसन की बात बा, तब हम जात है लिया आई। ठीक बा। छोटका आवा, दीदी आई गईन। उतरि आवा दीदी, आवा। अम्मा के बोलाई दे, पानी वानी लइके आवई। हाँ, बोलावत है। आवा हो, आवा, आवा, उतरत जा। उतरि आवा लड़किया। अरे वाह, कुल मिला के लियाई के आई हईन। तीन तीन ठे। घर भरि गवा लड़कियन से। अच्छा लागत आटे। अरे दीदी, आँख खोलाऊ का? ए, नाही भौजी, नया फैशन वाला चश्मा है। अच्छा। इधर आवा। हाँ, जा अम्मा। चला दीदी, आवा अंदर, चला बैठे। चला, चला। चला लड़किया, आवा दीदी, बैठा। अरे दुलहिन लोगी, तू सभी का बैठत हू? दीदी के पानी ओनी न लियबू का? लियावत है दीदी। जात है हम लेहे आए। और सुन, लड़कियन कुही पियाई दुहू। हाँ, उन्हीं सबके त गए न, उन्हीं सबे ढोकसान रहे न, नलई पी लेहेन। हाँ, नलई पी लेहेन, तू पागल हऊ, बतावा, लड़कियन नलई पी लेहेन, उ मामी होई के इना के बिस्कुट मिठाई कुल निकाल देई है। और गाड़ी में दीदी के सामान बा निकलवा के रखवावा अंदर। हाँ, उ त कभी भी निकल जाए, अपने गाड़ी है, वही जात हम पानी लेके। हाँ, त निकाल के रख देना, जरूरी बुही में रहे। मिठाई उठाई आई हो, निकाल लिहू, पता लाग उही में खराब होइ जाए। दीदी, और कैसे लगत आई? अरे बच्ची, बहुत नगद के बेटवा बतहार हो दीदी। अब बस कर, ऑपरेशन कराइ ले। काहे ठोबू? तीन बेटवा, दुई बिटिया होइ गइन, का जरूरी लाग बा? अरे मामी के लगे आए का? आवा, आवा, लइ ले, आई जा, आई जा। एमा बेटा, इ त हमइ लागत आटे नंदोई पे ग बाटइ न। हाँ दीदी, सही कहत है। काहे के कि इनकर नकुरवा टेढ़ बा दीदी के, अउ इनकर नाई टेढ़ बाटइ। मिला जुलाई बा। अउर हाल चाल बतावा दीदी? ठीक बा एकदम। अच्छा, मऊ कहे उ बियाई गई हऊ, बोलाई ले चली आवा। भैया तोहार रहेन नाई, नहीं तो नहीं भेजे होइत। तब नाई देखानेन गरहन, हा गहुआ में एक्खे बूढ़ा नाई रहिन, जौन मार बरबर बरबर आपस में बरबरात रहिन, मजे के दिनल पागल होइ गए रहिन। हाँ, हाँ, जानत ही। खतम होइ गइन, तू है तोहर भैया गरहन चहकारी दे, पापा घरे रहन, त हम उनका भेज देहे। चला, गइन ठीक लियाई आइन बेटो के। हाँ। देखा, पानी उनी लियावत हन, जा दौड़ के लइके आवा। एक तो इतना बड़ा दुआर बाटइ तोहार, सरवा दौड़त दौड़त पागल होइ जाइत है। हाँ, तो दू तीन जने बाहे, जौने बंटवारा उटवारा होए बिहान के, त फैल के रहत जा। नाही दीदी, का करे बंटवारा होए, इतना हमरे सब में एकता बाटइ है। अबहीं के हम बर्तन माजे जात रहे, तो छोटकी कहत, "तू दीदी रहइ दे, हम कइ लेत ही," आ वो छोड़ लिहिन, कइ लिहिन। ऐसे एकता बना रहे, त का करे दुआरे में बंटवारा होए। अब एकता बा, अगवा चल के उ त पता चले कितना उ त एकता सब रहे। है के आगे निकरत है कि नाई। हाँ, सही बात है। काऊ खाबू? हाँ? अबे सोए के उठीन है, तबे तोहे ध्यान से बहुत देखत हईन। आवा हो, पानी ओनी लइके आवत जात हईन। अउ नंदोई ठीक हन? हाँ, बाहन ठीक है। कामे उमे जात हन, बैठे हन? नाही, गहन बम्बई, कमात हन वहीं। तबे तू सोचू कि चली नैहरई घूमी आई ना? हाँ, घरा करत करत जिगरा उबियाई का खाबू बतावा, आज काऊ बनवाई स्पेशल तोहे बिदा? आलू पूड़ी बनवाऊ तू खीर। चला बनवाई देता ही दीदी, ओम्मे का बा? हाँ, आवा छोटका लोगी। हाँ, हला। खोल ला बिस्कुटवा, पैकेट ये खोल ला। जानत हो ना दीदी, अपन घर बहुत दूरी दूरी बना, यहाँ आई बैठ गयो छाहे पेड़े के। हाँ, जैसे अब जानत हो ना, हमार लड़कियाँ हन, हवा चलत आटे, यहीं थोड़ा आड़ रहा, ही के नाते यहीं चली आए। हाँ। और लड़कियन के दिहू पियन? हाँ। चला बढ़िया करू, निकाल द। देखा, पुना बिदा गिराए लेहू छोटका। ए, नाही दीदी, गिर गया त का करी बड़वार। दे दे, दे दे। नाही। दे दे, ले दे दे, हमार बिट्टी खाए। ला दीदी पानी। खाओ, खाओ, खाओ। पिया। मिठाइया ना लिया, उकाल मरियम रहा। पेड़वा ले आवे चाहत रहा ना। दीदी बिसरी गए। अच्छा, जाए दा, वहाँ दई दुहू खइही। तब ज्यादा मीठा नाई खाए और सुना, दीदी के मन बाटई है आलू वाली पूड़ी खाए के और खीर। तो जा, जा आलू धई दे उबले, वो बनाई ना आवत जा ना। ठीक बा। हाँ, दुनो जने मिलके जा। चल। हला बिट्टी के लेहे जा, खिलावत जा। अउ इतना जने हऊ, अगर दीदी कोरम देखे तब जाने रहत जाऊ। नहीं दीदी, हमें भौजी हगिस लेके आई, कह दे गड़िया में से निकाल ले। अबे रहइ दे, इनकरे सबे के ऊपर रहे तब जिन पहिनाऊ, जौने मुँह मारा तिड़ाक से। ठीक हमरे बा। ऊपर रहे ता। ला। आवा। लेहे रहत जाऊ। खेलावा। चला गइन बनवत जाए बढ़िया से। का बिटिया आई गऊ? हाँ मम्मी, आई गए। और भले रहू? अब बाई ठीक, आपन बता। ठीक है बाई, तबीयत पानी ठीक रहा? हाँ, हमार तबीयत पानी ठीक बा। ए अम्मा, तू से बतिया, हम जाई तनी देख ले, ओ सब पूड़ी बखीर बनवत हइन, कैसे बनई, कैसे नाई, ना? हाँ, भौजी। झोंक देही, तू सब बोलत बतिया। जा। और मम्मी, तबीयत पानी तोर कैसे बा? ठीक बाई बिटिया, चलत बाटे। तीन तीन भौजाई बहन सेवा करत हिन कि नाई? नगद बाइन कुल तोर भौजाई ठीक बाइन, अच्छी बाइन, दूसर भौजाई रही होतिन, तीं बैठी रहतिन। का माई बिटिया बतियावत है, नहीं सुनतिन। हाँ, सही कहत हऊ। देखत हऊ, जवन हवा, पूड़ी पराठा एक जनी बनवत है ना, और बड़की भौजाई गई बाटे कुछ बतावे उन्हन के। उहे हमही के खीर बनाई दहू और आलू पूरी, उहे गइन बनवे। उन्हन बनवे बेचारिन, जो नगद हईं बिटिया। और पानी ओनी गरमावत ही, नहाए वहाए कुल करत हिन, हमार पूरा सेवा करत हिन। कुल काम करत हिन? हाँ, कुल कर, हमें कुछ करे थोड़ी देत हिन। भाजी काटे लागब तब उ चिल्लाइहीं, "का करे तू भाजी काटत हऊ?" भाजी कटिहीं न, दू दू जनी बाहिन, काट देइत है। हाँ, सही करत हू, काट देवा कर, नहीं कहीं बूढ़ा एकदम फरके होइ गई हैं। नाही, ऐसन की नाही है, नगद है। जानत हू मम्मी, छोटकी भौजी के लगे फोन करे, हमके भौजी हमार जीव उबिया गया बा, हमें घरे आवे के बा, तो कहिन है चली आवा का भा, त पापा के भेज के मंगाई देत है तोहे। और दूसर केहू होते त कहते झुठवा ही, यही ननद ही, कपारे पे एकदम चाँव चाँव करही, 10-15 ठे लड़कियाँ लियाई कहीं, एक छोट के बा, ओकर हगनी मुतनी करे के परे। बहाना मार देतिन कि ठंडी में का आइबू, खिचड़ी जाए तब आऊ, खरवास बीत जाए, खरवास लगा बा। इनसे भी त नाई कहिन, इनसे भी कहिन, अब 10 दइया आ चुकी हो, खरवास का करे तोहे, खरवास कुछ न करे। सही कहत हो बिटिया, दूसर भौजाई होतिन त जर जातिन। जर के सुलुक जातिन, कहतिन रहाई दा आवे के, अपने घरे दुआरे परी रहा ठंडी पाला में। सही कहत। हमार ओढ़ना बिस्तर अगन हम आए आइबू नन्ही के लड़के लग हगाई मुताई के। सही बात हो, हाँ। और खेत कियारी कैसे बा कुल? खेत कियारी कुल ठीक बा, भराई उराई चलत बाटे। वही बड़की भौजी तोहर लिया जे तोहे से देखाए, जा देखी आवा। अच्छा चला ठीक बा, जात है उनके संगे तनी खेते ओते घूम ले। जा देखी आवा। आई है बहुत दिन में। जा देखी आवा। चला ठीक बा। ठीक बा, चली हमहू देखी आऊ, तोरे बेटउआ के ले ले, रोवत होई। एका ना बैठाऊ जिन, ओइसे कराही में भूत दहू। नाही बैठाउब ना, ओइसे कराही में भूत देबै। हाँ, और खूब तितगरई बनाऊ, जौने खूब खाए दीदी। हाँ, जही चुपकार रही ने। हाँ। अरे छोटकी, का करत हू हो तू सभी? आलू छीलत हई। अच्छा, आलू छीलत हू? हाँ। दा हम छिलवाई ली, तू सब जा कुछ और काम कइला। अरे नाही दीदी, तू जिन कर, हम सबे कइ लेबै। बस इहे तोहार सबे क आदत खराब बा, एक्कौ काम हमई करई नाई देतू। तबई रान परोसी देखा जरत रहत हिन, कहत हिन कि इन्हन केतना पटत है, फूट डालत हिन, तोहरो में केतना दाई फूट डालिन। हाँ। अब तू एतना काम करू, एतना कपड़ा धोउ, एतवार रहा लड़कियन का, अउ अब इहू में लगी हऊ, जा थोड़ा आराम कइ ले तू। नाही, का करब आराम कइ के? अरे करे के बात करब ने। करे के बाटे ठीक बा, हम कइ लेता ही, रोज तू करत हू त। नाही। ए दीदी हो, एक काम कर, तुम जा, तू लड़किया उनकर खेलाई ले, हमसे काम धंधा कइ लेबै। केतना कइ लेबू? अबई सबेरे निमोना, चावल, रोटी, एक दइया बनाऊ है। मान ला दीदी कहि दिन खीर और पूड़ी बनवा लू भरी, त का अकेले बनउबू? अच्छा, तू सब एक काम कर, बनवत जा, मसाला उसाला कहत हम पीस देई। अरे नाही। नाही दीदी, हमसे केथा बदे है तोसी काम अड़ाऊ। अच्छा, ठीक बा, कइ लेब जा। दीदी आवत हईन, आवा दीदी, आवा बैठा। हे भौजी हो। का भा? कहत रहे चल तू हमें अपन खेतवा दिखाई दे, तू का बोआ बा का नाई देख लेती, रान परोसी से मिले अउती कैसन बाहेन उन सभी। अच्छा, चला तोहे मिलवाई दे कक्का के पतोहियन नतोहियन से। हाँ, उन सभी कैसन हईन, मोटान हईन कि दुबरान हईन? केहू नाई मोटान हईन, खाए के पौतई नाई हईन है। तोहऊ गजब बाऊ, रोज देवरानी जेठानी में इतना जलन, इतना जलन, ओनहे देख के जर के मर जाता है न ओनहे। अरे बहिनी, जब हम यहीं रहत रहे दुनू जने ऐसे तोहरे सबके नैया मियाँव मियाँव करे एक्के में। अरे एक्के में करत रहे न, अब नाय पटत उनकर सबे के, खाली समझ ल गोजी नाय चलत, कुल होइ जाता, अंदर ही अंदर जरत जाथिन। तबे तो देखत हू अलगौजी होइ गई, अब आपन आपन सब होइ गई हईन। हमें तो नाय पता रहा, आज पता चला। फोन करत ही दुनू जने कहीं मिल के रही थे त। हाँ, त केहू बताए का कि हमार दही खट्टी बाटई? अब तोहईं सोचा, केहू बताए? इतना ही नाई, उनकर बिटियवा उ कन्नी के यहाँ पकड़ान रही। छोटकी? तब का न, जौन बनारस रहत उ वाली। तबे तो कब बियहवे धराए दे हैं। हाँ, तबे न पकड़ान रही कन्नी। उ देखे में खाली सीधी लागत, बड़ी डेंजर हईन कुल मिली। सबसे छोट रही, हम कहे अबे पढ़े 5-6 साल ओके रखे रही, पढ़इहीं तब कतौ ओकर बाप ढेरे। अरे उनकरे से माई बाप के त मन इहे रहा कि पढ़ाई लिखाई कुछ नौकरी करउबे, हमरे से कि ना टक्कर में रहिन कि इनकरे बेटियन कि ना इन्हन पढ़त हईन त हमरउ पढ़े, लेकिन जब नेकुरवई कटवाए दिहीं त कहाँ से पढ़ावई? सही कहत हऊ। तब उहै न, चला दीदी, तोहे खेते में आलू बोआ बा, पियाज बोआ बा, लहसुन बोआ बा, कुल देखाई लियाई और उन्हीं से मिलवाऊ लियाई। हाँ भौजी, चल हमहू मिल लेई, बहुत दिन होइ गया। दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। हाँ, हाँ। ए छोटकी, तू सब बनाई ले जाबू? हाँ, बनाई लेबै। हे देखा, दूध कम परे त जाऊ बड़की माई से मांग लिया, उनकर भैंस लागत है। अगबई दूधे खीर बनाऊ और काजू बादाम डेराऊ जिन, हमरे अलमारी में से निकाल ले जाऊ। ठीक। चाबी वहीं बा ना? हाँ। हाँ, गौखा में। जान है तब देखाई आओ खेतो। और तू सब ध्यान दिहू, रोवई ना लड़किया उड़किया। हाँ। चला। चल। आवा चली। जात ही तब ना? हाँ, जा। ध्यान से बनाऊ। पचफोरन उचफोरन ना, खूब बढ़िया तड़का मारू। हाँ। तीतई बनाऊ तब निक लागे। हाँ। छिम्मी नाई देत जाऊ। ठीक बा। हमरे सबके जना उबे नाई करत, दीदी हरदम पढ़ावत रहत हैं। सोचत हन खराब बनाई देबू, दीदी खाबे नहीं करिहीं, एक मारी बताई देत हन। हाँ, सही बात बताई देहीं त अच्छे रहे न। इतना आलू खराब होए, न अच्छा बने त। और कान फेंकाए दीदी, कहीं इतना आलू फेंक दू, इतना महंगा बा आलू। अरे, बहुत महंगा हुआ। कहाँ महंगा बा? अपने सबके तो खेते में होता है। चला आवा दीदी, हाल चाल लइ लिहा जाए। हे दीदी। का भौजी? आ बैठी थईन काका क पतोहिया उ। हाँ, चला हाल चाल ले ली ने। हाँ, आवा। कहू जिन कि हम ऐसे कहे रहे। नाही, उन्हीं से पूछे, अब देखी बतावत हिन कुछ। नहीं, तू तो बिहान के चली जाबू, तोरवा बिरवा हमसे करही कि बताए देहिन, इनकर बड़ी नगद अहिन ई ऊ। अरे नाही भौजी, ई कुल ना, खाली पूछब, देखी बतावत हिन कि ना अपने घरे कुछ। अरे, ये सभी झगड़ा होत है ना, ताना मारत हिन तोहऊ कि कहीं तहार ननदियन उड़त रहीन, उड़त रहीन, तोहऊ के नाई छोड़तीन, इतना नाई बुअऊ के रेल देत जाथिन। हाँ, कहीं तबे। घेराई के लइ गया रहा उन्हीं मड़ही में। तबे उनका छोटकी वाली ननदिया भाग गई। हाँ, उहई ने, आओ चल, चल। हाल चाल लइ जाए। चला, हाल चाल लेके आओ जाए। अरे। और भौजी? और ठीक बा बहिनी, कहिया आऊ है? बस आजे ही आए, हम कहे चली तनी खेत कियारी देख ली कैसन बा। अच्छा, और लड़का बच्चा कैसे हैं? सब ठीक है ना, आपन बतावा, घर दुआर कैसन बा तहार? का बताई बहिनी आपन। का भा? किहा धरा नाय होतई, कैसे कैसे करीत हमही जानीत है। का भा? ये बड़ी हरामी बा ना। हाँ। नान के लड़का हीटर चलाए तो जाए के बंद कर देही, कहीं ढेर के बिल आए। बतावा ला। त दुनू जनी एक्के में रहू, देरान जेठान, कैसे अलगियाई जाऊ? अरे चुप रह तू, उन्हन के बात है जिन कर, अलगा कइ दिहिन बूढ़ा। हे छोटका, और ई बतावा तोहरे जेठनिया के बिटिया? अरे बहिनी, ओकर बात है जिन कर। भाग गई ना? जाए दे, भाग गई। बनारस उहे पढ़त रही ना हो। अरे, भाग गई रही, लिया चलान, कहत हन घूमे पिकनिक पे गई रही, बहकाए देहन। जो ना हमसे जानत ना यही। उहे 10 दिन गायब रही ने। हाँ, तब का ना। कहो, कैसे तहार भाग गई बिटिया? इनकर नाई, इनकर जेठनिया के। तेनहु बिटिया लागे ने। हाँ, त ए का करे? उनकर माई बाप इतना छूट दे रहन, त का होए? और बतावत आ, बूढ़ा बुढ़ऊ कैसन है? बूढ़ा बुढ़ऊ ठीक हन बहिनी। कुछ कहते नाई? गली जात ही। नहीं, कुछ कहते नाई, का कैसे रही, नाई रही, ऐसे ही रहीन। कुल बतिया दबा देथन, कुछ बतावत नाई है। अब घरे के बात आए, केहू चाहे का बताए, जानत हइन बिहान के उठ की ही तोरवा बिरवा होए, तबे नाई बतावत हइन। सोचत है नमान देवरनिये मारी। तू रच का आपन बतावा ना, वहीं तबे उ पोल खोलिही। हमार त बहिनी बुढ़िया बहुत जरे लाए हो गई। ऐसे हमारा बाइन एक जनी। हमार हइन 5 बजे उठाए देही, कहिन जा खाना बनवा, नहाए बनाऊ, भगत हइन। ऐसे हो ना हो बहिनी, कहीं मिक्सर में जाओ, मसाला पीसे, त कहीं सील ही पीसा, सील ही तोर भाई देहे रहा का, ऐसे बोलत ही, ताना मार देथिन। बतावल, सोचा कितना बुरा लागत होए। अरे भाई, इतना नगद के बहिन दे देहेस, लड़किया लड़की होई गे हन। अब ये ऑपरेशनवा से नहीं त भा है। हाँ, सुने केहू को लड़किया भर है। नहीं के देखत हूँ, अब ऑपरेशन बा, खेते में बेचारी घास उपारता। अरे बहिनी, मारा ऐसन बूढ़ा बुढ़ऊ के। हाँ। अरे मगर मेवा मसाला पीस के खियाओ, चाहे रोटी वोटी दे, चाहे त कबहू पाए छोटकी तई? दो चार दिना देहे रहीन, ओकरे बाद कहतिन, "हाँ, पियाज लागबा, जा निराई आवा।" उहो तोर बड़की ननदिये तनी हरहर बा, चापी आवत होए खुदे। हाँ, बोला ले फोन कइके। हाँ। तबे देखे ओकर कुल लड़के ही घूमत रहन, हम कहे, "कैसन ओकर लड़के आई हैं?" ए मारा बहुत बुरा हाल बा बेचारा के, तबे त अलगे होई। अब आपन बनवा खा। काय दे के खूब बढ़िया का, अब कंजूसई जिन करा। इनकर ओइसे भतरऊ रहा, पूरी कमाई माई के देहेस न, आज अलगाई गई हैं, न इनकरे कुकर बा, न गैस बा, बेचारा चूल्हा डेकची धई धई फू फू करत ही, हमरे बड़ा माया लागत दीदी। उही में खे लड़कियों लेहे रहत होई। हाँ, उहई ना हमेशा पे पे उक धुआं लागत है। अब देखा, इहे तोहार भतार धरे रहा होतई, आज दिन रात के तोहरे काम अउतई न, तब कुल देहे गन। नंदे के बियाह करेन, देवरे के बियाह करेन, इनकरे कितना करत गन। एनही से, आज एनही से एक लुआर चटाई देत गन सब जने। का करें बेचारा उ? छोटकी चढ़ाए बढ़ाए ने। हाँ, अरे उही का उतई तो कुल नाश होइए। पूछतू काहे न? कहो बहिनी। हाँ, उ जब से घरे में गोड़ धरे, तब से सब अलगाई गए। तब इतना दिन ए नाई अलगानिन, इनसे एक बड़ी बु नाई अलगान। तब से वो आइ छितरवाए दिहिन, बावन चूल्हा कइ दिहिन। ओनही कोरी दुनू जने रहबो करत हिन। ले, इतना दिन तू पीसू पिया, बूढ़ा बूढ़ा तोहई कुछ ना? नाही, ओनही कोरी रहत हिन। हाँ, ए बहिनी, तो नहीं हईन। इनकर लड़कियो तोहार नहीं खिलौते? नाही बहिनी, केहू नहीं छूते। केहू छूते नहीं। कैसे करत हुई? चला जाए दे। चला दीदी, अब तोहे उहूँ चले के बाटई। हाँ, हमें पियजिए उयजिए देखे के बा। अब इतना सिंपैथी दे कोनो मतलब नाई ने। अब बेचारा का करें, कैसे जियत हईन है। खेते में देखा, ई कुल खेत न जौन बा, इन्हें इतना दे हन, और जौने ओरी खूब होत देखा, जौन अलुए बोआ बा, ओ लई ले हन छोटका। इनका उसरे में दई दे हन, देखा या गढ़ा गुड़ुहिया देखा, यही होबई नाई करतई, ये घास उचारत हन, घास ही होत खाली। जोतवाए उतवाए ले, जब कमाए लगे इनका आदमी, जोतवाए के नगर से बनवाए ले इनकर इनके। आदमियों तो इनकर नाई सुनत, कह कह थक गई हैं, पुस्तु कहना। कुल अपने आप माइक दे देही उठाए के। हाँ, उन्हने के सुनत हन बहिनी, जौन जे बात कही उन्हने के सुनी हन। देखा तो बेचारी खेया, देखा कानौ छुच्छई बा। तब निकुरवा में कुछ नाई पहिने हैं। तब निकुरौ छुच्छई बेचारी के, बनवाऊ नाई देत हन। ऐसन घर दुआर केहू के न मिले। तो एक नाते देखा दीदी, जब भी तू आवत हू, हम कही था कि चार दिना खाई ननद अहिन, का तू सबे लई न लेबू? आवा जा, अपन ल द, जितना पद है कि नाई। अम्मऊ का हमार सबे केतना पटत है ना, इनकर जेठान देवरान सब जरत हिन कि इनकर से काहे पटत है, इनकर से हम रोज तक धिनवा बाजत है। कौनो के जाए जिन देवा करा ओहर, नहीं तो ऐसे अपनो अलगौजी हो जाए। चढ़ावत रहिन सड़म फवा के बहुत, हम कहे चढ़ावे दो, ऐसे उहो उनकरे बाते में ना आई। नगद करेस, नहीं तो आज तू सबे ऐसे तोरवा बिरवा भव होत है। छोड़ा जाए दे, चलता ही छोटका, उ आलू खेते में जाए के बा, हमके दीदी आई हईन, चली देखायो खाई देई। तनी खुश रह कर, अब का करबू, टेंशन। देखत हो मीना बेचारी एक खे पहिने बा, अबे दुलहिन नहीं है, एक लड़किया होइ गयन त का बुढ़ाई गई? अब जब ना मिले त का करे मनई? तब मिले कैसे? बुढ़िया जियही नाई देता। एक आदमी उहो महतारी कब्जे में बाटई। हाँ, जब ओकरे नाई समझ में आवत, अपन लड़किया बच्चा नाई सहेजत, त का करे हूँ? कमाई कमाई देहन, आज बेचारू कमातउ नाई हन, अलगाव देत गइन, मुसीबत में पड़ा हन, गा वहीं कतौ, जैसे कि कौन सोन झाड़ देत हन, पाई जात हन 100-200। अब शहर नाई रहत हन, गाँवे में रहत हन। शहर चला जाए त ज्यादा ही पाई जावा करे। अब पहिले जब तू रहू दीदी, तोहार बियाह नाई भरा, तब बढ़िया कुल रहन करे घरे। हाँ, तब तो देखत बड़वार रहन, खाए पिए में चटकोर रहन, रोज आइटम पाइटम बनत रहा, लेकिन ये सबे देखा आज पूरा धोई दे हन। और छोटकिए आई तबे नाश कर दे। हाँ। चला बहिनी, चलत ही, ख्याल रखू तनी। और सीती उती में तना जिन बैठा करा, लड़किया बच्चा तोहरे हन कि नाई दीदी? हाँ। नुकसान करे तोहरे के बा आगे पीछे? केहू बटबौ त नाई किहिन। हमरे लगे अगर एक दिन बतिया त इनकर बुढ़िया देख ले गरियाए, कहे गई रहू मोटकी लगे पढ़ाई देस, पढ़ाई देस, झगड़ा करत ही। सोचा चढ़ाई बढ़ाई देबू तू। हाँ, आवा चला। ओइसे एक कम नाई आइन। चला, चला। आवा चली। चला बहिनी। चलत ही। जा बहिनी। आवा दीदी, हे देखा, इहे अलुइया खेतवा आ। हाँ, आलू त खनात होए न अब। खनात त बाटइ, तबइ त कहे तो हैं कि आव अपन कौरा सौरा जाए, छिमी उमी डाल के खा, वौहर से खनात आटइ है। और एहर यह कुल भवा बा, देखा केतना बढ़िया आलू भवा। हाँ, आलू त नगद भई बा, सरसइये अपनइ है। हाँ, इहे अपन है। सुना दीदी, जब तू यहाँ जाए लागू न, बताऊ हमें 10 दिन पहिले, चाहे 2-4 दिन खनी देबइ। काहे के कि ना, जेतना खनाए ओतना जाए, खाई जाए, ऐसे खनात आटइ। त एक बोरा दई देब, तोहू ले जाऊ। हाँ, सहिए रहे, ले जा, मऊ कौर ओर के खाब। हाँ, और का ना? नहीं त कहीं गई रहू कूद के काऊ पाऊ कि नाई? हाँ, सही कहा तू। उहे तऊ ना। और देखा, एहर से एतना खन लेत गई, आज तू आऊ है त हम कहे थोड़ के खन ले, ताजा ताजा वा खने है। और अब ऐसे खनत खनत रोज बना करे, खनावा करे, हम कहे अब भैंस पूरा का करे खनी। ईम लहसुनो लगाए का भौजी? हाँ, वह लहसुनो बना। हाँ, सही करे हो। आ देखी दीदी, भाबर लहसुनवा। हाँ, चला देख लेवा जाए। देखी। खनैलाए होई भग कि नाय। अरे दीदी, हे देखा हो, लहसुनवा बड़ा मस्त भवा। अरे हाँ हो, चटनी वटनी पीसत हो कि नाय? अरे उपार के कौरी था, तैसे नाई थरियर कई पाती ओती लई जाई थे। बड़ा मोट मोट भवा हो। अरे दीदी, जनतू नाई, यह दइया 400 रुपये किलो लहसुन रहा। हम कहे मजे के बोई देई, होई जाए तो हूँ लइ जाऊ आपन कि नाई। हाँ, होई जाए तो दई दू, हमहू के लइ जाबे। काहे ना देबई? का देइत नाई का? अरे देत हूँ, मतलब भुला उलाई जिन जाऊ। नाही भुलाब न। हे देखा पाती ओती आरी आरी से खोट खाट के लइ जात जाई, त आलू कउरब, आपन जौन जौन बने निमोना सिमोना में डलात है, नगल लागत है। कहत रहे बड़ा खंझाट होइ गया, साफ काहे न तू? हाँ, सोचत है एक दिन अम्मा कहि देई, दवाई छिड़कवाइ देई, चाहे मनई कहि देई, उपार देई कि नाई। दवाई छिड़कवाइबू, लहसुना गल जाए, आ हथवा कइने खुरपी लेके ओके निकलवाइ दे। हाँ, मजे के रहा, पहिले में और घास रहा एमन, यही और रहा, देखा होवा बोआ बा उहू में। त अम्मा मजे के निकालिन, तब साफ करिन है, परदेस गई रहिन, जानत हू। हाँ, उ तो सहिए है। हाँ, चल आवा घरे चली, तोर पुड़ियो बनिए होए। हाँ, सही कहत हो, चला खा ले, गरम गरम नहीं जुड़ाई जाए। ताकत तुकत हन पर जाने। हाँ, चल, अच्छा रोडे बाटे ने घरा तब, चल भौजी। चल, खीर उर बन गयो है, हरावा, चली। आवा दीदी, देख लिहू ना खेत कियारी। हाँ भौजी, खेत कियारी देख ले, नगजाइत बा कुल। अरे अब यहीं रहबू, आपन देखू ताकू। हाँ, उ तो रहबे करब, अब आई है 4-5 महीने, तब जाबे। हाँ, और का, रहू आपन, हाँ। दिक्कत बाटे। दीदी, खेत देखाई के आई गउन है। हाँ, कहाँ तू सब साड़ी लेके जाता हूँ? अरे हम कहे हाथ गोड़ धोए के बदल नहीं साड़ी। हाँ, अच्छा करू। और दीदी, खाना खाई ले, गरम गरम पूड़ी और खीर। हाँ, रेडी होइ गया? हाँ। देखी। और इनकरे बिट्टी के सोआउ दे है। नगद करू। हाँ, हमार सबका उतारा काहे के पहिनी ही, नई नई पहिने। हाँ, सही कहू है। हम त सोचे कौनो दई दे, लेकिन अच्छा करू का, हमार से उतारा फुतारा पहिनी ही। तब जब नया बाटई दई दे पहिने ही, अपन लेहे जाई ही। हाँ। ला दीदी। वैसे तुस भी अपने दे हो तूने, हम तब पहिन लेती। मानत ही तू पहिन लेतू, एकई दीदी हईन बड़ी नकचड़ी हईन, उन्हें दत कहीं हम ई न पहिनब, ऊ न पहिनब। एक नाते हम कहे कि तोहई बिना बोले के न पड़े, पहिले ही हम नई साड़ी दे देई। नाही, कौनो भी हमें साड़ी चल जाए, हमें साड़ी ओड़ी लुगा से नाही मतलब रहत है। चला ठीक है, अम्मी लगे बस दई दीन प्यार से त पहिन ला। हाँ, चला अब हाँ जाब, हाथ गोड़ धोए के पहिन ही लेबे। पहिले बदल ला, देखा ओजन ओजन साड़ी पहने हऊ, ओकरे बाद आवा पूड़ी बखीर बनाब, खूब नगद से खाई ले। हाँ, सही कहा ना। दा हो, डब्बा बंद करा। और जा तू परोसा, जा फट्टा से पानी लियावा, खीर परोसा, पूड़ी उड़ी गरमाई निकाला। तो हो जा छोटका परोस दे फट्टा से, जा दीदी बदला। चल, ठीक बा, पहिन लेते। हे मम्मी रे। का बिटिया? भौजइयन बड़ी नगद हैं। एखे या साड़ी दीन है, कहिन है जा दीदी बदल ले। तब का? बदल ले हाथ गोड़ धोए के तब आवा पूड़ी और खीर बनाई खाए लू आलू के। तब का, हमार पतोह नगद नहीं है, इन्हें का तो उतरन थोड़ी दीन है, नई साड़ी दीन बदले बिदे। उहे त हम सोचत रहे हमके भौजी आपन उतरन नहीं दे हो, तू तीनों जनी चाहे जेकर पहिन लेती, कहत है नाही ले कोर्री रखी बा त पहिन ले। बड़की दीदी आवत हिन, उनके कोर्री चाहत है। ठीक ही बाटे ने। हमके, हमें कोर्री न देतू तब चलते। तब दे हमार तीनों भौजी बड़ू नगद हईन, ते बहुत नगद पतोह उतारे है। तब का बिटिया सही है। हमें मानत जानत हिन बहुत। तब का, और का चाहे तोहैं? और हमें कुछ न चाहे, बस उनसे भी एक टाइम रहाए, हमेशा खुश रहाए, तहार घर नगद से चले। हमें तो वैसे ही देहे रहत हिन, हमेशा जब आइत है तब हमें मिलत है। नगदई बा ना, अच्छी बात है, मनावा चुनावा जवन हो वैसे ही। उहे तो हम कहित भगवान हमरे भौजाइन के एक टाइम रखे रहे तीनों। चली मम्मी, गरम गरम खीर पूड़ी बनाइन, खाइ ले तनी। चला बिटिया, खा तू, हम आवत हई। धोती बदल के। चला खा, हम आवत हई। चला, हम आवत हई।